कहाँ बोलइ पापी पपिहरा, कहवा काली कोयली हो। हरे रामा कहाँ रोवइ पतरी तिरियावा, नींद नाही आवइ, नींद नाही आवइ हो। ओहो, पानी डाल त पनिया नाहीं डाले दियत हैं, खाती हैं, मूड़ी डारे हैं, तब से निकारी नाहीं है। बाघ बोलइ पापी पपिहरा, बनमइ काली कोयल, बनमइ काली कोयल हो। रामा सेजिया पइ पतरी तिरियावा, नींद नाही आवइ, नींद नाही आवइ हो। रामा सेजिया पइ रोवली तिरियावा, नींद नाही आवइ, नींद नाही आवइ हो। बड़की अम्मा, का करत बाटिउ? हे भैया, इहे हौदी में पानी उनी डालत रहन, बताओ। ई बताओ बड़की अम्मा, अरहरी के दाल तू कहूँ धरे रहिउ? अरहरी के दाल? हाँ, धरे तो रहन, बताओ। गिन के धरे रहिउ? भदई जरक पूत नहीं के, दाल केउ गिन के धरत है रे? नाही बड़की अम्मा, जैसे केउ निकाल उकार लिए तो तू कैसे पता पइबो? नाही, उ तो पता पाई जाब रे, मुँहा तक भरि के धरे ही, केउ तनिको निकारी तो पता पाई जाब हम। अच्छा, ई बताओ बड़की अम्मा, कवन मेटुक क है दलिया? बड़वार ही कि पतरुआर ही कि झिरही है? अरे हो, जवन सोन्नर सोन्नर बड़ा बड़ा दाली है, बढ़िया बढ़िया, देख लिया तो मोहाई जाओ। अच्छा बड़की अम्मा, मान लिहा कि केउ एक झोरा भरि के दाल तोहरे में के निकारे और लइके जाए झिरही उरही बकलहा उकलहा भर दिए तो तू कैसे पता पइबो? आय, एकरे मतलब फिर दलिया उलिया बेचिन है का झिनकू बप्पा? नाही बड़की अम्मा, हम नाहीं कहित कि बेचिन है, लेकिन ई कल्हिया बड़के बप्पा पोखरवा पहिया ई डीजे उजे लगवाए रहे और केक वेक आया है, कटा है, पूरा बम्पर पार्टी भा है, तो हम कहें ये कहाँ से पैसा पाइन? ना, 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 ना कल्लू ना। अब हम जानियन है, कुछ है दाल में काला, इनके लगे पैसा कहाँ से तियावा? बड़की अम्मा, तू जाए के दलिया देख लियो कि दाल में कुछ काला है कि जैसे दलिया रहा वैसे है। नहीं, नहीं, हम जाइत है लागे उलट पलट के देखब, नहीं तो ऊपरा से नीक दाल हुए, नीचे झिरही भर दिहे हुए। जाइत हम ही लागे, और जाओ अगर ये बेचिन होइहैं दाल वाली निकारी कहिया, तो देखे इनका हम कवन दुर्दशा करब। नवा साल हम जगाइन दियब। हाँ बड़की अम्मा, हमरो संती जगाई दिहो। सबका दुई दुई दाई केक दिहे, हम्मे एक्कै दाई दिहे, कहीं लड़िका हो थोड़े खाओ। ओकरे बाद सबके गाले में केक लगाइन, हमरे नाहीं लगाइन। और एतने नाहीं बड़की अम्मा, हमरे सझाइना उहाँ लागत रहा, लेकिन हम कौनो विधा 12 बजे तक जागेन है। देखो भैया, ई हुए बड़के बप्पा का हम्मे केक ना देत नतीजा। अब झेला। लाल दुपट्टा उड़ गया रे मेरा हवा के झोंके से, लाल दुपट्टा उड़ गया रे मेरा हवा के झोंके से, मुझको पिया ने देख लिया हाय रे धोखे से, बना के मुझे दिल देगा वो, मगर मेरी जान लेगा वो। दहिजरू पुतऊ, ए गन्ना से गन्ना माई का तू आए हो हमरे बिटियावा कहिया। अरे मम्मी छोड़ दिया, अरे मम्मी छोड़ दिया, हम ना मारे ना, मम्मी मारी ना मारे। तोहर झोंटवा हम ऐसे पकड़ के पटक दे, मर मुराई जाओ तो भगवती माई लूट के लेके चली ना। तू ऐसे भूजिया हो। हम्मे मारी ना मना। अरे मम्मी, टूट गया गोड़वा, छोड़ दियो। अरे हे दखिनहा, हे माधर बोकलुआ का भला भय नहीं का? नहीं ललका जिज्जी, छोड़ो तो, छोड़ो, बहुत कछुआए है जिज्जी, सोची था ना मारे पड़े, ना मारे पड़े, इतना ठंडी है, लेकिन नहीं, आज वही गन्ना से गन्ना मार के आए हो कहीं कौरक लगे। अरे, ई का होई गो ललका? ई का बा दखिनहा? कलुआ, ई काहे रोवत है? बड़की अम्मा, ऐसन रहा ना, कौरा तापत रही सलोनी, तो अम्मा जराई गई, तो हम ओन्ने मारन, ओन्ने अम्मा मारिन, ठीक है, एक गन्ना ओन्ने मारन, दुई गन्ना अम्मा मारिन, ओकरे बाद आइन मम्मी, तो उनसे कह दिन सलोनी, तो मम्मी अम्मा आइन मारत आई। काव कहे दखिनहा, तुहूँ भलकई मनई हो, भला भय नहीं कहे। लड़के लड़के झगड़ा कइ दिन, दूनों के डांट देक चाही। अभी बताओ, ऐसन मार मारे के चाही, उठाए के पटक देक चाही, लड़कन के बार पकड़ के मारे के चाही। जीजी, थोड़े दुखन नाहीं मारे, हम बहुत दिन से इन्हें धिरइत है, बहुत दिन से धिरइत है, लेकिन ये अपने आदत से बाज नाहीं होते हमार जीजी। का भा हो? ई काहे गोहार मचाए हो? ई काहे गोहार नाहीं मचाए? ई बताओ तू कहाँ रहे हो? ओहो, यह तोहरे सबके हम पूछा रहन का बक झक, बक झक किहे हो तभी न वैसे उल्टे हमें खड़कावे लगियो। देखो झिनकू बप्पा, ई तहार नौटंकी हमें नीक नाहीं लागत। ई बताओ, तू दाल काहे बेचो है? हो लेव दखिनहा, तोहरे पयम को तो थुअरा ही रहा। होहरियन बड़ी जनी और बड़े जने के देखो। भैया, बहुत गुस्सा लागत ही आप सब पर। वीडियो देखा करो, हम घर में काव करी थे, कब बतावा ना करो मेहरारू से। हे, हे, हरिया देखो, हरिया देखो, पूछित हम बाटे, और बरबरात वहरिया हो। वह तो भैया लोगन से पूछत रहन कि के झगड़ा लगाए है। जब हमरे तोहरे में झगड़ा हुआ था ना, ये सब का बड़ा मजा आवत है। तो केहू झूठे लगाए दीनो, केहू कहे मैं यहाँ ना आई करो तू। सुनो, सुनो, केहू झगड़ा नाहीं लगावत है, जाने कि नहीं? ई बताओ, हमार बड़ी बड़ी अरहर के दाल, ठीक है, और ई छोट छोट कैसे होई गए? यह बात रही, बड़वार कैसे छोटवार होई गए? यह हुआ अनपढ़ मेहरारू के हाल। पढ़ी लिखी होतू तो समझ गई होतू। भैया लोगन से पूछो जो फिजिक्स पढ़े हैं, ठंडी में हर चीज छोटी हो जाती सिकुड़ के। अब अगर दाल सब सिकुड़ के छोटी हो गई है तो हमार गलती है? हाँ, पढ़ेन तो नाई, लेकिन ई हमहू जानी थे कि ठंडी महिया बड़वार मनई निहुरे निहुरे चलत है, और मनई रजाई महिया का बोलत है, बटुरी के सुअवत है। अच्छा, अच्छा, तो हो सकत है भाई हमार दलियो बटुरी के हुए। हाँ, तो यह बात रही, केहू के सुनी ना करो, समझे कि नहीं? कौनो बात हुए तो ओका कायदे से पहले हमसे समझ लीन करो हर चीज, ठीक है? अच्छा, अच्छा, ठीक है। ओहो, ली काव कही, बड़की अम्मा का इतना बतावे, इतना सिखावे के बावजूद ये बौड़म आदमी है। अब बताओ, इनके केरैया और अरहरिया कुल सिकुड़ी के छोटवार होई गए। का करी मर्दवा सामी, अगर बड़के बप्पा के सामने कही, तब ओनहु कहिया हमरे यहाँ कलुआ झगड़ा लगावत है, दो चार आना ओनही से मिले के रहत है।